ए चिरकुट भैया। बताओ मजनू भैया। हमन के डबरवा में बीती का हो? बताओ, का करा जाए? तो मुखिया जो है सार, बताओ भैया। लइके गए अपने ससुरारी भैया। ओहो, कहिस कि बरिया खवइबे, गुलगुली, गोझिया, पता नहीं काव काव गिरा के लइके गए। और खवाइस काव? साग पूड़ी खवाइ दिस, इतना तेल है कि हमन के तेल निकरे लाग। अरे फिर से आ जाए। चल, चल। चल, पुलिया के नीचे चल, ओहो, पुलिया। चल जल्दी, नहीं छूट गए अब भाई। हाँ, जल्दी से। ए चिरकुट भैया। बताओ मजनू भैया। अब मुखिया सारे ससुरारे ना जाब हम कब्बो। ना जाए अब। लइके गए सारे, कहिस बरिया फुलौरी खवइबे। अब पता ना का तेलहा खवा दी कि तेल निकरि आवा हमन के। बैठो। ए, रुक रे। उ कौन हो, देख? अरे अभी तो बहुत दूर है। देखा तो, चश्मा ना देखात है। देखात तो है। बहुत नीक लागत है बे, दोनों मिले जान पे दूसरे देश से आया है। चलो बैठो यहीं अगोरा जाए। दवाई करावे के इंतजाम लागत है, होइ जाई आज। हाँ, होइ जाई। अरे बप्पा, आओ बैठ, बैठ, बैठ। आज कौनो प्लान बनाइ लिया जाए कसम से। बैठो। हे, ई तो चीन्हा चीन्हा लागत है हो। सही कहे दोस्त, हमहू लागत है रे, वही के तो लागत है यार, जौन बचपन में गड़खोल्ले बैठ के गोलियां खेलत रहा। जौन अपने बप्पा के बतिया नहीं मानत रहा। अरे तनिक सा नहीं मानत रहा, गोधना, हाँ, गोधना हाँ, हुआ है। लागत तो है। आई मने कहूँ चला गए रहा यार। लंदन गवा रहा। हाँ दोस्त, पैसा वैसा तमाम कमाए का आए हुई दोस्त। दवाई करो, जुगाड़ होइ गए। आवे दे, आवे दे। हट! चिरकुटे रह गयो जन्मजात तू यार। तू गोधनम बाझा हो। ओहो, तू गोधनम बाझा हो। अरे, ओकरे बगलिया जौन लौडीवा ही, ऊ कौन होए बे? अरे, ऊपे तो नजरिया ही नहीं गवा। ओहो, बहुत तगड़ी लागत है लौडिया, लंदन से ले आवा ही। हाँ, दोस्त। चल, रोका जाए, आवे दे, किनारा दे तनी, किनारा दे तनी, किनारा दे तनी। हाँ। अरे, राम राम गोधन भैया। अबे गोधना, सरऊ का है मेरे ताकत से यार पे चिंता ना है। अब बचपन में गड़खोल्ले गोलियां खेलत रहे, बप्पा ता डंडा ले के घेरत रहे, कहाँ गए गोधना? भुलाए गए यार चिरकुट भैया ही। ई कब तोहरे करियो? क्या? गड़खोल्ले कब खेलो तोहरे? अरे तू अपने नानी यहाँ गए रहे होबो यार, ना चिन्हे तो भैया, यही मेरे करबो अब। लंदन काव चला गयो, भुलाए गयो हमन का तू तो यार। हे मैन, मैं गोधन नहीं है, जैक है, जैक फ्रॉम लंदन। काव कहत है? ई भुलाए गए हैं। का रे गोधना, अपने संगरिया घूमत टहरत है, लंदन का चला गए, भुलाए गए हमें इनका। इनके हराओ तो। कौन हुए? अब तो आए हैं वहाँ लंदन से, आए क्या क्या करत है? चूतिया गए। भुलाए गए कुल टाइम अगर खल्ले गोलियां खेलत रहे हो। तोरे का बेइज्जती करा है, भुलाने कोई नाम से चीन्ही सबका हम। कौनो मेर के लंदन से ठो माल फंसाए ला है ना, तोरे बेइज्जती करा है, भाग भाग जाई तब। हाँ यार, तो पहले ना बताए, पहले क्या, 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 क्या पकड़ का के लिए तेरे सोना को काय तरफ है? बा यार, गोधन ठीक है, तो चिन्हत है, चल तो बैठ, नहीं तो बड़ा मामला हमें इनके होइ गया है यार, नहीं कुछ बताओ, बताओ, तो लंदन से आए, जानत होबे ज्यादा यार। गोधन भैया, अब हम काव तुम्हें बताई, अरे हमरे गाँव में जो मोटका मुखिया ना आए है, ओहो, अरे वो हलिया में लेके चला गया अपने ससुरारी, और पता नहीं काव काव खवाए दीस भैया, तब से हमें के तेल निकरा जात है, पेट रुकता ही ना आए है। पैसा कौड़ी के इंतजाम करो यार, लंदन से आए हो भैया। सुनो बताई, देख, भाई बे खाली कपड़े कपड़ा है, पैसा एक ना है, कमाई तो हम बहुत है, हाँ। लेकिन सारा वो है खर्च कर देते यार। चूस लेती कुल। पूरा पैसा। ओहो, इतना तगड़ा माल पटाए ले हो लंदन में जाए के, तो यह हुई, तो हमरे का करी? मेरी ऐसे घूम घूम ही पुलिया के नीचे दौरी। अच्छा सुन बताई, उ जो लंदन में है तो सोनवा कोहड़ा वाला बलगवा बनाए रहे कि गाइस देखो सोने का कोहड़ा है, वो सही कोहड़ा रहा यार। बाई बे, उ झूठा रहा, खाली सरल कोहड़ा कहिया रंग दिन ना गोल्डन कलर में हिया। हाँ। अब का हम बढ़ाए बढ़ाए बताए दिन बस। फेंक दे रहे हो। हमरे यहाँ इंडिया में बैठ के लक ले रहे हैं। ये करी हमरे, तोहरे सब लंदन जाओ, दुबई जाओ, सऊदी जाओ, अमेरिका जाओ और फेंको हमरे लक्की। आ यार। मजनू भैया। आइडिया दुआ एक ठो, बहुत तगड़ा आइडिया है। कौन चीज? लेकिन मैडम के वहाँ काम लागी। हाँ, हाँ, बिल्कुल। करी है ना? हाँ। बहुत पैसा कमावा जाई दोस्त। सुनो, सुनो, सुनो। बताओ। बड़ा बढ़िया आइडिया। है ना तगड़ा? बहुत तगड़ा। माला माल हो जाबू। लेकिन हम रहब वहाँ, हमार मैडम रही हैं। पूरा 50% हिस्सा हमरे तरफ। दे दिया जाए। हमें इनका दवाइया तो करवावे के है। हाँ। चला जाए तब? चला जाए। अरे चल बैगवा उठाओ मैडम से जल्दी बे। लाओ मैडम बैगवा। लाद, लाद, मुड़ो लाद। चलो, चलो। तो पेटवा पकड़ ले भैया। पकड़े हैं बाबू। छूट गई ही तो बड़ा बवाल हो जाई। मैडम के सामने। हाँ, पूरा गंदगी हो जाई। अरे बनावा तनी खैनी हे मुखिया बा। अबे कसके गाओ तनिक। अरे बनावा तनी खैनी, अरे बनावा तनी खैनी हे मुखिया बाऊ, अरे बनावा तनी खैनी। रुक, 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 कौनो फोन लगावत है। ई कुजड़वा बहनचोद और परेशान करे है फोन लगाए लगाए के एकदम से। बतुआइन ली। हेलो, हाँ, मुखिया फेंकू बोलित है। हाँ, अरे भैया, फरा है सो बहुत फरा है, इतना ज्यादा कोहड़ा फरगा है कि हमार लागत है घरे गिर जाई। तू जल्दी आए के तूर के लई जाओ का यार। अरे हाँ, तू ही के दिए बाऊ। अरे हाँ, हाँ, अभी दुइये दिन भा लंदन से आए हम। बे, बे, चुप रहो, बहुत कीमती चीज है यार। रख, कौनो लंदन से आवा है, रख, तनिक बतुआए ले दे हमें भैया। ए गोधना, यहाँ, यहाँ, यहाँ। मुखिया जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते रे, बैठ, बैठ, बैठ। अरे, कहाँ ते लंदन कब चला गए रहे भैया? का यार मुखिया जी, हम इतना बढ़िया बढ़िया ब्लॉग बनाई थे सोने कोहड़ा वाला, उ कुल ना देखे हो का? दुनिया डिजिटल में चला गए, तू अभी तक मैनुअल में रही हो। ना लेबे बे सुरती, चल। का उ कहे सोने कोहड़ा के ब्लॉग बनाए रहे? तब का? अरे, उ जौन कुल देखावत रहे गउँवा में, उ तहीं रहे। तब और नहीं तो का? आजियो तू उब्बा जुब्बा बनाया से टोपी ओपी पहिन लिए है। टोपिया बहुत कीमती है, वैसे ना देखो का। टोपिया तोहार बहुत कीमती है। तब और नहीं तो का? यह जवार मा अइसन कौनो कीमती चीज ना है जौन मुखिया फेंकू के लगे ना होए। अरे रहे दो, जैसे तहार नाम फेंकू, वैसे तहार काम फेंकू है। लुंगी में बैठा, बतासा खाए के पैसा है नहीं, तमाकू बनाए बनाए वो दियत है। अब बात करत हो, तुमसे कुछ नहीं हुई। का कहे? ते मुखिया फेंकू से यह मेर बात करत है? रामचंगरा के लड़िकवा दुई दिन से लंदन काव चला गए हो, हम्मे हल्के में लै लिया हस बिल्कुल। अबे लुंगिया झार देवे तो तोका खरीद लेवे, तोरे जैसन चार मिलक खरीदा ये लुंगिया झार के खाली। अरे तू हम्मे खरीदे के बात करत हो, हमार कोहड़वा तू खरीद नहीं पइबो। अरे कोहड़ा के बात करत हो, हमरे इतना कोहड़ा लदा है, मने छता गिरा जात है हमार, और तोहर कोहड़ा नहीं हम खरीद पाइब। अरे वो खाए वाला कोहड़ा? हाँ, तब और का? सोने के कोहड़ा। सोने के कोहड़ा? तब और नहीं तो का? सोने के कोहड़ा तो हम नहीं देखे रहन कब्बो, वह बिलगवा में दिखाए रहे हो। हाँ, वह है, वही में कि एक ठो हम ले आए हैं वहाँ से। चोराए तो नहीं लाया है रे? पूरा खरीद के लेके आए, पूरा दाम दिहन, बिल पावती के साथ ले आए हम। तब ऐसा कर, हमसे बेच दे कोहड़वा। बेच तो देबे, एक खास बात ओके और है। का हो? उसे ओके दाम बढ़त है। वका अगर दूसरे कोहड़ा में छुआई दो तो वह सोने के बन जात है। का बात करत है? तब नहीं तो का? पारस हुए? पारस ना हुए, सोने के कोहड़ा हुए। लंदन वाला सोने के कोहड़ा लाया है? तब और तो नहीं तो का? तब लाओ, दे दे हमें, कै रुपया लेबे? रहा दो, तोहरे बस के बात नहीं, हम दूसरे जगह हम देखी थे। बैठ, बैठ, यह जिला जवार में तुसे बतायन ना कि हमसे कीमती चीज केहू के नाय होई। इतना कोहड़ा सो फरगा है कि कोहड़ा बेच के हम जवार खरीद सकित है। तोहरे अब तो एकर बात करत है। तोहरे नमवा है, तोहर कमो होई, खाली बातें हैं बस। बातें नाई है रामचंद्र के लड़िकवा, ई कोहड़वा हम्मे तो दइके ही जाए। पहले तो हमार नाव सीख ले, हमारे पप्पा के नाव से हमें ना बुलाओ। चल ठीक है गोधना, ई कोहड़वा हम्मे दइके ही जाए। अरे खाए वाला ना हो, सोने के होई, लुंगी वाले का ना खाई थे, पैंट बुफट वाले, जींस के पैंट जे पहरत है। तई रुपया बताओ, रुपया तोका केतना चाही? लुंगिया ना देख, तोका बताएन ना कि लुंगिया झाड़ देब तो तोरे जैसन चार मिलक खरीदब हम। एका समझाओ भैया, एका समझाओ। हाँ, मुखिया जी के बात सही है। हाँ, तो तोहरे गांड़ी में दम हो तो 5 लाख लाओ, निकाल के देओ तुरंते, और तुरंते सोने के कोहड़ा ले लियो। अगर ना दम हो तो बताओ, दूसरे के जाए के हम बेच दी। दूसरे के तो नाई बेचे के है, दूसरे के हम ओका बेचे नहीं देबे। और जे खरीद लिया ससुर, वन्ने लठिए लाठी मारब, उनके लाल होइ जाई। ई तो कौनो बात नहीं भाई। बिल्कुल बात भाई। अब दाम सही लगाए ले कि कई रुपया तुका दई दी, बहुत ज्यादा तय मांगत है। बहुत सही रेट बताए हैं। अपने औकात से आगे जात है तय, एकर दाम सही बताए दे। हम आपन औकात नहीं, अपने सोने कोहड़वा का औकात बताई थे। बहुत ज्यादा दाम तोर होइगा है, सही लगाए ले ओकर रेटवा। अच्छा ठीक है, तू गांव घर के, तोहरे लिए सिर्फ और सिर्फ 1 लाख रुपया कम ले, उससे कम नहीं कह पाई। तब बहुत ज्यादा है, हम तोका केतना देब जानत है? मात्र 2 लाख देबे, दिए के होए तो दे, नहीं तो फिर जा दूसरे से बेच ले। सही बताया है ना दमुआ? हाँ, सही बताया। ज्यादा तो नहीं बताए दी है ना? ना, ना, सही है, ऐसे ज्यादा दिखाओ ना। हाँ, ओका खरीद लिया जाता है, बहुत कोहड़ा फरा कुल में सटाए सटाए कुल सोने के बनाए लिया जाई। हाँ। अब तू पिए हो, तुहे अब की बड़का पिउआई। हाँ, 2 लाख। देखो मुखिया जी, ना हमार वाली, ना तहार वाली, सीधे दाम दो 3 लाख। अब ना, गच से ले लियो। ना, हम 2 लाख से ऊपर नहीं देबे। ये है कहत रहो कि लुंगी में बहुत दम है, यही नाते हम पैंट शर्ट वाले लगे जात रहे, बस तुरंत मुँह मांगा दाम मिल जात। अरे अब लुंगिया में दम है तब का लुटाई दी लुंगिया खोल के तोहरे जैसन चिरकुट के ऊपर। वही चिरकुट लागी थे, आवे वाला टाइम में 5 लाख के हम मालिक रहब, मालिक। अरे तोहर नउआ भले चिरकुट ना है, लेकिन तू हम्मे चिरकुट लागत हो। अब देखो तो यहीं प्यार से धई दियो बैग, और यह लो पैसा, और जाओ यहाँ से, ठीक है? यह लो, 2 लाख पूरे है। वोका लाओ हम्मे, जाओ अब यहाँ से, बहुत होइ गए। हाँ। नमस्कार, कोई बताए हो ना। अरे भैया छोटू, देखो तो कपड़ा होए बे। अरे अंदरवा देखो, के जाने छोट एकन रहा। देखा जाए। चश्मा मिल गए। लगाए लो ससुर चश्मा हो। Hey man, what are you doing? हैं? ई काव कहा थी छोटू? नाई पता तो कैसे बतुआवा जाई? This is not your bag. हैं? का बिलायती मैडम? बैगवा के बारे में कुछ कहा थी। बैगवा के बारे में कहा थी? यस, यस, ये हमारा बैग है। अरे ये मेरा है, 5 लाख रुपया नगद दे के खरीदा हूँ। नहीं, नहीं, ये मेरा बैग है, ये इसमें मेरा कपड़ा है। इसमें सोने कोहड़ा है, कोहड़ा जानते हो? सोने कोहड़ा है इसमें। ये हमारा बैग है, हमको दो। ना, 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 हम नहीं देंगे इसको। हम पुलिस को कॉल करें क्या? बुला लें? बैग दो, नहीं पुलिस को मैं कॉल करूँ अभी। मैं करती हूँ कॉल, नहीं मानेंगे ना ऐसे। पुलिस को कॉल करे जा। दे दी का? बिलाए जावा जाई भाई। थाना से बचा जाओ, थाना पुलिस ना जाओ। पैसवा चला जाई तो कमाए लिया जाई, कोहड़वा बेच के ले आवा जाई पैसवा, है नहीं? लेकिन ई सार गोधना जो है, हमरन का चूतिया बनाई के बा। बताओ, दूसरे के बैग चोराए के लावा रहा और सोने के कोहड़ा बताए के बेच लीस। मिला ये सरऊ यन्हे यही लठिया से मारा जाए। हाँ, यही पेड़े में बन्हुआवा जाए यन्हे। यही उल्टा ही टंगवाई दिया जाए। हाँ। अब खाली मार चली, मार। खाली मार। हाँ, अब 5 लखवा तो चला गए, ओकर तो दर्द है। लेकिन कोहड़वा बेच के आई जाई। हाँ।